नेकी का, नेकी करे, का नेकी करे? मने हमार बकरा इतना नीक सुंदर मुंदर ही बांध के गयन दादा, तो खात रहा, लाही उखाड़ के खेते से लाइ के दिहन, मने कहाँ गए, कहाँ गए साले? तही नजर गड़ायस, बताए दे नहीं तो मारी देबे। इतने नेकी के जमाना ना, पहले पूरा बात सुनो तब लाठी टानो, नीचे करो। खाए ले, खाए ले, हाँ, खाए ले, मोटाई जा हमार बच्चा। तुहका बकरा ईद आई तब्बे बेचब, वसे पहिले न बेचब। अब तू मोटाई जाव, यही के नाते देखव, तुहे खत्ती हम खेते में के लाही उखाड़ लावा, काहे कि हम तुहे सबसे ज्यादा मोहाइत है ना। हलो, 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 खाए के अघाई जाओ, आओ हाली हाली थोड़ा मोटाई जाओ। बकरा ईद आवत आवत तनिक और मोटाई जाओ कि जहाँ मिले के 10,000, हुआँ मिले 15,000। लियो, खाओ, कम पड़ी तो बतायो, अब्बे हम फिर आइत है। हाँ, में में कह के बोल रहे हो कि कम पड़त है, ठीक है? बेच डारो छगड़ी, बकरी, बधिया, अंडो। आगे खरीदे वाले बेच डारो। बेचबो हो छगड़ी बकरी कुछ? बाने हमारे बहुत ज्यादा छगड़ी, बेच डरते तो ठिकाए जात। हाँ, अंडू संडू बेच डारो, छगड़ी बकरी बधिया। ई का खरखराए लागा, यहाँ बात जात। लेकिन ई बकरा तो बहुत सुंदर देखात है, अगर बेच डारत तो ठिकाए जात। चलो देखी, बेच देते हैं तो मजा आ जात। बहुत सुंदर बकरा है। कहाँ गए हो घर के मनई? बेचबो इस बकरवा? के हुए भैया? का है हो? कहिथे ये बकरा बेचबो? बकरा बिकाऊ ना है बाबू। काहे? अब काहे का भाई, बेचे लायक ना है भाई, छोट है बच्चा हमार, ना बेचब इन्हें। अरे है बेचे लायक बाबू, हर बकरा बहुत सुंदर है, बहुत बड़ा है, बहुत बढ़िया दाम पाई जाबो। अच्छा? हाँ। कै रुपया दे दे हो? अब दे देब 8,000। 8,000? हाँ। नहीं, नहीं भैया, हम अबहीं नहीं बेचब, ओका बकरा ईद खत्ती जियाया हन, जब बकरा ईद आइ जाई तब बेचब हम, काहे कि हमें दाम ज्यादा चाहिए। जैसे बकरा ईद में बकरा बहुत बिकात है चारों तरफ। हाँ, वो तो बिकाता है। तब बकरा सस्ता हो जात है, अभी बकरा कहूँ नहीं मिलत है, तो महंगा बिकाई। 8,000 ले लियो और दे दो बकरा, बढ़िया है। ए, यहाँ सुनो तो। हाँ। मने बकरा ईद में को कहा तुमसे कि बकरा सस्ता हो जात है? जवन बकरा 5,000 के बिकाए, वही बिकात है 10,000 में। अच्छा। ऐसा है बाबू कि जब बकरा ईद आई जाई तब्बे हम बेचब, और ओकर हम लेबे कम से कम 20,000 रुपया। अच्छा, हाँ। तो ई बताओ, हम खरीदित बेचित है कि तू खरीदत बेचत हो? मने खरीदत बेचत तो तू ही हो, लेकिन अब ऐसा है कि हम बाऊ नाई बेचब, ई बकरा बिकाऊ ना है, तू जाओ। 10,000 ले लियो बाऊ, इससे ज्यादा तो ना दे पाए, लेकिन बकरा दे डारो। जैसे बकरा हमें पाले के, काटे पीटे के ना है भाई। अच्छा, पाले के? हाँ, तो बकरा हमें सुंदर दिखान तो उनके ले ली, नहीं तो इतना चिरौरी कोई करित ना है। ओहो, तो ऐसा है बाबू, जैसे तू पलबो वैसे हमहू पालित है। अब आपन टिटही साइकिल उठाओ और निकलो हियाँ से ना। तब ना नजर देबो? ना लगाओ भाई हमरे बकरा के यहाँ। नहीं देबो? नहीं हो। बिल्कुल नहीं देबो। अरे न देबे। अरे 11,000 ले लियो। अरे निकलो नहीं तो अब मारब यही से बेड़ हो जाबो। 11,000 ले लियो, आया हो। मने कौनो वो होए हलवा पूड़ी होए कि आओ खाए लेव गप से। टाइम I जहिया बेचब कम से कम दाम लेबे 20,000, ठीक है? बहुत ज्यादा बड़का होशियार बना हो। तू का सोचत हो कि मने तू लइके जाओ, तू पाल के ओका और बड़ा कइके और महंगा दाम में बेच लेव? अरे हमारा नाम है सेठ मुरारी लाल, घाटा क सौदा कब्बो न करेन हो। हाँ। बड़बड़ा तू कितना बड़बड़ाबू, तोहर बकरा हम ही लेके जाब, चाहे जवन जुगाड़ लगावे के पड़े। अब दाम कम से कम देबे। धनवो के सीजन खतम होइ गए, धनवो ज्यादा नहीं चोराए पाएन। वो का कहत, कंपाइन से सब कटाए कटाए जल्दी जल्दी धइ ली यार, अब का करी यार। और लइहो के सीजन ना आए कि जाई चोराए वराए लाई, कहूँ से उखाड़ उखाड़ के मीज लाई और ले चली बेच के चापी चौराहा पे यहाँ। ए, आहे शटरवो ही ना खोल दी कसम से। का हो भैया, का हाल है? ठीक है भैया, अपने बताओ का हाल चाल है? हमार तो ठीक है, लेकिन एक ठो काम रहा यार तुमसे। कौन काम रहा भैया? इत्ते आओ, थोड़ा पर्सनल काम है। बताओ। अरे मुरारी सेठ के जानत हो अपने गाँव में? हाँ, हाँ, जाने तो। मनही के एक ठो बधिया रहा। अच्छा। वह चोरावे के रहा। अरे हम चोर दिखाई थे तू का यार? मर्दे, तुहार काम सब जानत है, अब चिल्लाए के ना कही थे, यह जान लो। तुहार काम जिला जवार जानत है, चौहद्दी के सारा मनई जानत है। अगर खेते में धान रखा है, तो तोहरे नाम से डरात है कि लाओ एका उठा ली, नहीं तो आई फलनवा लइके चला जाई। ठीक है यार, हल्ला ना करो यार। तो फिर धीरे से कहत रहेन तब ना समझो, तो कौनो जुगाड़ लागी, बहुत सुंदर बधिया है, वो कमीशन मिली। हाँ तो भैया, हमारे घटघटी लाग है ना, ये समय पैसा वैसा ना है। चलो बताओ, तू झटक दियो यहाँ से। बतावे का है, जाओ चोरा के लेके आओ मंदिर के लगे, हम वही मंदिर पर रहबे। तो चलो ठीक है। हाँ, लेके आओ। कितना देबो वकील? अब जितना उन्हें देत रहेन उतना तुहें दे देब भाई, लेके तो आओ। तोहरे पास इतना जान लो खर्चा ना हो, खर्चा हो जाई, यहाँ ना बैठबो अकेले, दुकान बंद है, अकेले बैठो चौराहा पे चाय पीबो। ठीक, ठीक, ठीक। हाँ, तब लेके आओ, हम चलित है। हाँ, ठीक, चलो, हम हो जाइत है तब। हाँ। काम करे। छगड़िया बेचत हो? बेचित है बाबू, बेचित है, कई रुपया देबो? ले लो 500-500 से, और का हो? 500 नहीं, 700-700 दे दियो, ले लियो। नहीं, महंगा होइ जाई, 500-500 मा लियो तो दियो, नहीं तो चली रस्ता नापी आपन। रुपया छोड़ दीत है बाबू। तू आपन 10 रुपया अपने पास रखो, ठीक है? 500 लियो तो ली, नहीं तो चली रस्ता अपने। तो दे दो, 600 दे दियो। ऐसा है भैया, ना तू छगड़ी बेचे के मूड में हो, ना हम खरीदे के मूड में हन। चलित है, हमें थोड़ा बहुत जरूरी काम है। तू ना बेचबो मर्दे। ले लियो मर्दे, जा तो। बकरा तो बड़ी सुंदर है, सेठवा बहुत खवाए पियाए पाले है, बहुत बढ़िया। देखे तो कौनो है तो ना। देखी तो बहुत बढ़िया बकरा है, बहुत। चली चुप्पे खोली। कौनो तो देखातो ना है, सेठो लागत ना है आज। ले चलित है आज। चल ले, अरे आज तो का खूब बढ़िया। ई सेठवा बहुत मजबूत बांधे है यार, खुलतो ना है तारे। हाँ, खुल तो गए। चल सारे चल, चल जल्दी भाग। बड़ी देर से बैठा बाबू, एक बकरा चुरावे में इतना टाइम लागत है, अकेले रहो, खट से खोले के चाही, चट से लेके आवे के चाही, का बताई। लाओ बकरा लाओ। ए, पहले पैसा दियो तब बकरा दियो भाई। ओहो, पैसा लो भाई, पैसा कवन बात है? मने कहूँ हाँ, एक, दो, तीन, चार, यार लो। कितना देतो भैया? 2000। 2000 में ना देबे भाई बकरा उकरा हम। अच्छा, 2000, आखिर हम ही तो बताए रहनो का कि जाओ ले आओ हुआं से। बताए बल्ले तू रहो वकील, पकड़ जाइत तो हम तो मारा जाइत। तब ना देबो? ना, ना देबे भाई। अरे भाई देखो, 500-500 के नोट, चार नोट है, लेओ और फट से दियो। ना भाई, 10,000 से कम ना देबे। हैं, 10,000? 10,000 लेबो? तब का? पूरे 10,000? तब का? नहीं तो ना देबो? ना देबे। अच्छा, तो हम ही 2000 रखी थे जेब में। नहीं तो फिर ना देबो 2000 में। देखो जेबी में अगर पैसा छोड़ देन तो निकारब नहीं। सुनो, तोहरे घतिन 72 चिकवा घूमत है। अच्छा? दे देब अब ले जाए। तब तू ले जाओ, दे दो, ले जाओ। ठीक है, ले जाओ, जाओ, ले जाओ। तू अरिंग माल हुए देखी थे कब तक तू जोगवत हो। ना तुम्हें पकड़ुआएन और मार खवाएन सेठवा से, तब्बे का कहे रहो। चलो देखी, लहिया खाए बे होई तो दे दी। हई गोहूँ खाए ले बकरवा हमार और तनी मोटाई जाए। अरे दादा रे दादा, हो देखो, हो देखो बकरवा हमार कहाँ चला गया। हर गवा। अरे, ओ देखो अरे दादा। सेठ जी का भाई? ए, करे, अरे, अरे, रुको, रुको भाई। हाँ, क्या देखो, लेके गए? नेकी के जमाना ना है। नेकी का, का नेकी करे मने? हमार बकरा इतना नेक सुंदर मुंदर ही बांध के गयन दादा, तो खात रहा, लाही उखाड़ के खेते से लाके दियन, मने कहाँ गए, कहाँ गए साले? तही नजर गड़ाया, बता दे नहीं तो मारी दे भाई। कहते नेकी के जमाना ना, पहले पूरा बात सुनो तब लाठी टानो, नीचे करो। अब बोला, बोला। तोहार बकरा निरहुआ चोराए लइ गवा। ए, निरहुआ? हाँ। अरे दादा, वो हिया परक गा, गाँव में आज तक उठाइस नाई रहा कुछु, केहू के चोरी नाई करिस रहा, गाँव में परक गवा उ। अब परक गवा, तोहरे गाँव में नहीं हुए, तू जानो भाई, हमार काम रहा बतावे, हमरा एक बता दिया तुम्हें। अब यही सोचा तक तो सोचा सेठ जी के नुकसान हो जाई, बकरा हम खरीदे के कहा रहा, बेच दे होते तो पाए जाते 10,000, 11 देत रहे। अरे दादा, अबहीं तक तो हम ओकर खाली नावे सुने रहेन, आज हमरे घर में घात लगाई दिस। चलो, चलित है, चलित है, आज उनका यही लाठी से गोड़ टूट डारब। चलित है, देखित है, आज मारत मारत भंगी बना देबे उन्हें हम। चलित है, आज उनका गोड़े तूर देबे, जौन चोराए चोराए के इतना बड़ा मकान बनाया है, आज सारा चोरी चकारी इनके हम निकाली लेबे। अरे हे, ए निरहुआ, अरे बाहर निकल रे, बकरवा तो हमार इहै बान्हा। अरे हमार बच्चा, तू मिल गयो, मिल गयो तो बहुत बढ़िया काम भवा। अरे निकर रे, निकर बाहरे निकर, आज तोर खैर नाय है, निकर बाहरे। का हो चकरत हो? चकरित का है रे, चकरित का है? काहे का लइके आए रे? काहे का लइके आया? हमार बकरा कैसे ते खोल के लइके आए? बोल चोरवा। यका हम खरीद के लान भैया। हैं? खरीद के लाया हो? हाँ। अरे मने ई हमरा ही बकरा, हमरे आँखी में धूल झोंकत है, का तू कैसे खरीदे रे? कैसे खरीदे? बोल। यक्के मेर बप्पा देख रहे, बस कह दो बप्पा हमरे हुआ है। यक्के मेर बप्पा बप्पी ना जानित है, ई छगड़ा हमार हुए। मने होत देखो दादा, 6 महीना से पाल पोस के अत्ता बड़ा करे हन, जाए के अपने खेते में की लाही उखाड़ के लाए खवाई थे, अरे गोहूँ खवाई थे। के लान बहू, काहे के ना मानो तो फिर कहा था, फिर कहा था खरीद के लाया हन। मने चिकौआ झूठ बोली रे, झूठ बोली रे, चिकौआ झूठ बोली, हाँ? हाँ? बोल, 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 इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ, चल यहाँ आ। मने चिकौआ झूठ बोली, इतना ईमानदार आदमी लागत है, आवा है कहीं से कि भाई दे दो, पैसा भी बढ़िया देत रहा, 10 के 11,000 देत रहा, जौन का हम नाय दियन, वो झूठ बोली। वाह, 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 आई गवा। अब्बे बताई। हाँ भैया, बताओ, ये चोराइसी ना? हाँ, हाँ, काका, यह चोराइसी। हाँ, तै का बोलत है रे, तै का बोलत, तही तो कहे रे चोरावे। हैं? चोरावे के है, कहिस रहा? रुक जा, रुक जा, तेरे दोनों मिला साले हरामी निकलो। चल, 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 चल यहाँ से, चल, चल, तेरे दूनो मिला पुलिस के लगे लइके चली था, चल, चल। ए, ए, रुक, ए, रुक रे, रुक।